ना कहत है, झिनकू क पापा से कहत रहन मजूर रख दे, मजूर रख दे, लेकिन हमार एक बात नहीं सुनती रे। आखिर केकरे खातिर कमात है इतना पैसा? अगर मेहरारू करती एक दू ठो मजूर ना रख पावे। एकदम मेकअप वेकअप करवाए, कुल हमार नास बाटे दादा, कुल नास बाटे। इतना मेहनत से गए रहे ब्यूटी पार्लर, हमार परसैया गए फेशियल वेशियल करवाए, काहे ने आईब्रो आईब्रो बनवा गए। ये हमार दुपा पूरा फेशियल करत बाटे खूब अच्छे से। अरे मोरी मैया, करिया हो जाता है ये करिया। हमार ये तू काटा का गेहुआ, हम नाई काटा वाटा गेहुआ, दादा नाई काटा। हाँ, नाई काटा गेहुआ, जाते ही लग के अपने नैहरे आज भाग गए। और राम जाने भगवान जाने कब जब रोक ली ना बूढ़ा बूढ़ा, राम जाने करमिया बनाए दिया वहाँ, यस गाली देब, यस गाली देब कि कोनो जवाब नाई बाटा। हाँ, पनिया पी पी गरियाइब, हाँ, जो थक जाब। अगौ जाने का तो हमरे चेहरा तो एकदम नरक होई गया बाटे, हमार चेहरा कचवाई दिए इन घर वाले। राम जाने का तो भगवान जाने। और जाब तो एक आधे महीना नहीं आइबे मोरी मैया। अरे या हमार बड़के जीजी, बड़के जीजी, रुका दादा, कहाँ चली जात हो जीजी, रिसियाए के ददाई? या बड़की जीजी, अरे बड़की जीजी, रुक तू भला में नाई का, कहाँ चली जात हो जीजी हो? अरे बताई दो कहाँ जात हो जीजी? या जीजी, जीजी हो। आ जीजी, राम जाने बूढ़ा जो जान पाई तो बहुत है, राम जाने यहाँ का करम ना छोड़िया हमार बड़की जीजी, बताई दो जीजी कहाँ जात हो? कहा थी ललकी देखनैया वापिस तने दूने मिली चल जाओ, राम जाने कहा थी बहुत गुस्सा लागे हमें, बहुत गुस्सा लागे। नहीं तो अब गुस्सा कहूँ और लागे तो उनको ऊपर उतार दिया, बहिनी चली जो कहा थी, चली जो। नहीं बड़की जीजी नहीं, तुम्हें हम छोड़ के कहूँ नहीं जाब हमार बड़की जीजी, तुम्हें बिना लेवे। नहीं बता दे बड़की जीजी कहाँ जात हो सीधे साधे है। हाँ, हमार बड़की जीजी, कहूँ ना जाए देवे तुम्हें, हमार बड़की जीजी हो। ये हमार बड़की जीजी। कहा थी ललकी देखनी है, तुमने चुप्पे चाप चली जो दादा, चली जो वापिस। हमें तुमसे कौनो बातचीत नहीं करे का, चली जो। अरे ये हमार बड़की जीजी, तोहरे बिना कैसे रहब हमरे लोग? के हमरे लोग के गनवा सुनाई हमार बड़की जीजी? हाँ, हमार बड़की जीजी, तोहरे बिना जी नाई पाइब हमरे लोग, रह नाई पाइब जीजी, तोहरे बिना अच्छे नाई लागी हमार बड़की जीजी, ना जाओ हमरे लोगन के छोड़ के। जीजी, ए जीजी, कहा थी ललकी देखनी, तोहरे जीजी, जीजी ना को राम जाने कहा थी, तोहरे के कहे हम नाई रुक जाब, इही नाते कहा थी चली जो, चली जो तन्ने। तोहरे में बसे बड़की जीजी हमार परनवा, तोहरे में बसे बड़की जीजी हमार परनवा। रात दिन रहे बस तोहरे ध्यानवा है। मन झूम नाच गावे, जब बड़की जीजी तोहरा के पावे, बड़ा नीक लागे बड़की जीजी तोहरे संगवा हो। कबहु ना हाथ छूटे हमरे बड़की जीजी से, कबहु ना हाथ छूटे हमरे बड़की जीजी से, साथ रहे हर जन्म, संगे संगे बैठ के गनवा गाई, संगे बैठ के, संगे बैठ के गेहुआ काटब, कबहु ना हाथ छूटे जीजी से। जान गईनी हो बड़की जीजी, जान गईनी हो। हाँ, जान गईनी हो बड़की जीजी, जान गईनी, जान गईनी हो। है, साथ नइखे लिखल हमन के लकीर में, नइखे तकदीर में बड़की जीजी, साथ नइखे लिखल हमन के लकीर में, नइखे तकदीर में बड़की जीजी। ये ललकी देख रही है, कहाँ गई? चली जा, चली जा दादा, इमोशनल ड्रामा ना कर हमरे सामने। ये हमार जीजी, सही तो बोले हमार बड़की जीजी, रोए में कौन मेर बोले लागत है हमार बड़की जीजी। ओए ललकी कुछ तो बोली ना। ये जीजी, हमें दुनो मिला का ना छोड़ के ना जाओ जीजी, हमें लोगन के तू चल जाबू तो हमें अनाथ हो जाब हमार बड़की जीजी, तोरे बिना नीक ना लागी, नहीं नीक लागी। का भरे ललकी देखनैया, का है? के कहाँ जात बाटे? कहो, कहो नहीं जाई, ठीक बाटे, हमहू देखी त आज के कहाँ जात बाटे। ए मोटकी। मोटकी धलकवा, चल अंदर चल, घरे चल। अरे बूढ़ा, हमरे बड़की जिज्जी को रोक ला, रोक ला हमरे बड़की जिज्जी दादा। ये धलकवा, सुनाई ना देत बा रे मोटकी धलकवा रिया? ए चबड़ा चलवा, चलबे नाई कि नाई घरा रिया? चल घरा चल। ये बूढ़ा, अब तू सुन ले साफ बात हमार। हम कहूँ नाई जाब त कहूँ नाई जाब। जाते ही हम अपने नैहरे। हाँ, हमें गेहूं काटे खाई सिर्फ। जब देखा दिन ऐसे पिछले सदिया पूरा गेहूं कटवाए रहे हमसे ललकी देवरैया से। ऐसे अब क्यों करे हैं? हाँ, ई नाई कि एक आध दू ठो मजूर उजूर रख दी। इतना तेज धूप लागत तो ऊपर से ले गई है, एकदम दाए है गेहुआ। काटे का औरो नाई मन कहत है। अच्छा चल ए मोटकी, चल घरे, मजूर रखी थे, ठीक है? कहूँ जाए जरूरत नाई है कटाई वटाई में। ई तो नाई कि नैहरवा जाबू तो इमा नाई काटे के परी, हूँ काटे के परी, हूँ काटे के परी। हाँ, तो ओसे अच्छा काहे नहीं है, रहिला मजूर रखा था, आज काजे रखा थे मजूर, ठीक है? टेंशन ना ले, बताइए रे, हाँ? ए बड़की जीजी, अब तो चला, अब तो खुश हो जा हमार बड़की जीजी, बूढ़ा कह दी। अब तो खुश हो जा हमार बड़की जीजी, चला घरा। ठीक है बूढ़ा, ऐसन बात है तो चली थे अब, हाँ। और जान लियो, मजूर ना रखबू, फिर हम भाग चलब नैहरे अपने, हाँ। हम रुको कब ना अकेले, हमसे गेहूं बस के बात रहे बा काटे के। चल मोटकी चल, रख दियो, हम कहा थे रख दियो ना, हम अपने जबान के पक्की है, यहाँ तरह खानी नाई है हम। आओ हमार बड़की दीदी चला। हाँ चला ललकी दखने चला।